अरे मैया रे मैया, आय रे मोरे दादा रे दादा, बहुतै गर्मी परत है, बहुतै गर्मी, रहाइसो नाई होत है रे दादा रे दादा। बनवरिया दहिजरा का पूता का बताए हन, एक ठो कूलर लाए दे, लाए दे। नाही, एक ठो कूलरो नाई लावे दियत है। तो भैया बाबू लोग ना, दुइ तीन रोज से इतना गरमाता है, इतना गरमाता है कि रहाइस नाई होती है। तो लोगन के उधर ये गर्मियाँ होती है भैया बाबू लोगन, कमेंट करिए, जरूर बताइएगा। करी बनवारी का फोन कि लावे कूलर, नहीं तो आज इनके सामत नाई। हाँ? हेलो? हाँ, झिनकुआ के बप्पा। बोल मटकिया, का भवा? तोसे कहा रहा है ना कि हमका कूलर लाइ के दे दिया, इतना गरमाता है, कैसे रही हम यहाँ, कैसे रही? बढ़िया बैठा अपन एसी में, और हमका यहाँ कूलरो नहीं लाइ के दिया चाहता है। अरे, अरे, लाइ दिया मटकिया, काहे रिसियात है, काहे रिसियात? हमका कौनो हालत में कूलर चाही, अगर ना लाइ के दिया तो यहाँ घरे कदम और शकल ना दिखाए। ए मोरी मैया रे मैया, अब का करी रे दादा रे दादा। हे रे मटकिया, हम ई कहत होई कि अम्मा से पैसवा मांग ले और जा कूलरवा अपने पसंद के ले आ। हाँ, जैसे तोहार अम्मा हमरे कहे पे दे दिया है ना। नहीं, नहीं, अम्मा दे दिया है, दे दिया है। ठीक है, आज तो हम कूलर लाइन के रहबे, चाहे कुछ हो जाए। हम भैया तंग आए गए ना, तंग। अतनी गर्मी होती है, ई बीना से काम नहीं चलता है, बीना से। तो हम कूलर लाइन के रहबे, कूलर। आय रे मोरी मैया रे मैया, आय रे मोरे दादा रे दादा। का बताई भैया बाबू लोगन, अतनी गर्मी है का, अतनी गर्मी ऐसे नहीं होती है। सोसाइटी आजकल नहीं रहत है ज्यादा। ए अम्मा, आए गो रे मटकिया, अरे आव, आव, आव। किंचा के एक काम कइ दे हमार, हमार गोड़वा बहुत पिरात है, किंचा दबाई दे। कुछो ना दबाव बाऊ, के कौन नशा चढ़ गवा? सासू अम्मा, तोहरे बेटवा का हम कहा है कि कूलर लाइ के दे दिया, तो कूलर नाहीं लाइ के दिया है। गर्मी में नाहीं रह पउबे, कूलर चाही तो चाही। तो मोटकी भैंसिया, हमहू तो यही गर्मिया में मरितिया, हमहू तो यही गर्मिया में रहितिया है। हम नाहीं जानित कि तू गर्मी में रहत हो कि नाहीं। हमका ई बताओ कि कूलर दबोबू कि नाहीं? नाहीं, कूलर तो नाहीं आई। अरे लगे इतना रुपया नाहीं है कि हम तोका कूलर लाइ के देई। ठीक है फिर, हम खुदे रुपया के जुगाड़ के लेबे, कूलर लेके आउबे। हम मोटका, हमहू देखी दाई कि तू कैसे कूलर लेके आवत। ठीक है बूढ़ा, जान लियो फिर। कूलर लेके आ गए तो तोका हवा बिल्कुल नाहीं दिया भाई। ये अपन हवा अपने लगे। भैया बाबू लोगन, ऑर्डर देके तो ऐसे चली गई जैसे पेड़े पे रुपया उगती है। इनका दे दियो तोड़ के। आवे कूलर। वो देखी देखी कैसे ये मोटका भतार काटो कूलर लेके आवत है।